ललका दखिनहा पता नहीं कहाँ रहि गई, अभी तक आई नहीं। हम तैयार होइके बैठी है कि चली, और उनका स्वयं पता ही नहीं बा है। कह रही, "जीजी तैयार होइ जाओ, हम सब आउब।" अब बतावा, अब रात हो जात है, नहीं कि आई संझे चली। आवे दो नहीं, सुबह तक चार बात सुनाइत है। एक तो लेट आई, कहीं जल्दी चला, जल्दी चला, जल्दबाजी मचाइ देई। अरे हम जितना हमसे डोलाए उतने डोलब कि का जहाज होइ जाबे? अपना सभी खर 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 भागी जाई, हम कहीं जीजी जल्दी डोला, जल्दी डोला। का जानी का इनके सभी का आज आवे बताइत है। ए मम्मी, ए, हमहू तोरे साथे चलबे बर्थडे में, मम्मी, हमहू लियाए चला। अरे बेटवा, का करबा जाए के? यही तू खाए के पापा के साथे सोवा, बहुत दूर बा है, तू थक जाबा, हम कैसे तोहे कोरा लेबे? देखत है, हम खुदे ना डोल पाई, तोहे कैसे ले चलबे? नहीं मम्मी, हम अपने गोड़े गोड़े डोलब, हम ना थकबे, हमके लियाए चला ना, हमहू चलबे। चला अच्छा ठीक बा है, ना मानत है तब चला, थक जात है, हमके मत कहिया कोराई चलेला, हम खुदे ना डोल पाई, तोहे का लेबे? चला। गोड़ लागत ही बड़की जीजी। खुश रहा दखिनहा बहिनी, खुश रहा, कोख मांग से भरी रहा, सदा सुहागिन रहा। और पहले ई बतावा जा तू सभी, हमें कह के गऊ है कि जीजी तैयार रहा, और कहाँ रहि गयो तू सभी? ई कौन बेला होइ गयो बतावा, हम कब से जोहत है, अब आवे ललका दखिनहा, अब आवे, अब आवे। बतावा आखिर हमार बरौनी झर जात है, और इनका सब के अते पता ही नहीं बा, का जानी कहाँ बाहिन। चला जल्दी। हाँ दीदी, चला भाई बजरिया से लेवे के बा गिफ्ट, कुछ गिफ्ट उफ्ट ले ले देवे के बा ना। देखा बहिनी, हम गिफ्ट उफ्ट ना देबे, जौन गिफ्ट फिफ्ट देबे उहे हम पैसा दे देबे। हाँ, और का? अब चली गिफ्ट फिफ्ट ले, उहे पैसा दे देबे, अपन जौन खर्चा बर्चा लगे रहे, अपन उन कुल जोड़ डाल लेही। अरे तो जीजी उठबू, चलबू, बैठे रहबू? चला जल्दी। नहीं तो वहाँ काबू हमसे डोलाते नहीं बा, इतना दूर जाए बा है। देखा, देखा भैया रे, हम कहत रहे ना, वहाँ ये सब खड़ी घोड़ी सवार हुई, कहीं जल्दी चला, जल्दी चला। एक तो हमसे डोलात नहीं, हमार शरीर भारी बा है, और ये सब समझती ना है, हम कब कब बैठ के जोहत है। अब आई हैं उतलैली मचाए, जल्दी चला। का जहाज होई के उड़ जाई का? अरे मोरी माई रे, ए देखा तो ललका कितना सुंदर लगत है, कितना फूल सजावा हो, मार फूले फूल लगा बा है रे मोरी माई रे। देखा तो दखिनहा, हम पहली बार इतना फूल के सजावट देखत है रे, बाप रे बाप, ये कुल फुलवा कहाँ से आई हुई हैं? रंग रंग का और अलग अलग वैरायटी कुल बा है रे मोरी मैया रे, हमार अखिया तो एकदम चकमकाई जाता हो ललका। ई लोग बड़ बड़वार लोग हैं, रुपया खेला हो हर जगह, जहाँ रुपया लगाबू वहाँ कुल नगद लगबे करे जीजी। सही कहो ललका बहिनी, ऐसा ना हर साल ऐसा परदेसवा में मनावत रहनी, हर साल गउँवा में आए ने तो सोचन गउँवा वाले तनी बोला खियाए उआए दे, अच्छा कहेन एक तरह से। हाँ बहिनी सही कहत हो, बढ़िया करेन, गाँव देश में रहे चाहे थोड़ा बहुत। और ऐसा ना हो भैया, अरे तू सब सोचत होबा हम पैसा दे वाली रहे, गिफ्ट कैसे दे दिया। ललका दखिनहा गिफ्ट खरीदत रहे तो हमहू का अच्छा लगा तो हमके ले ले। ये सब कहे लगिन कि पैसा के देखे, गिफ्ट सिफ्ट रहे तो चार ठे मनई देखी कि हाँ हम सब कुछ लियाई है। हमहू कुछ सोचे समझे हमके चला भैया ले लेते गिफ्ट होए। मम्मी, मम्मी, चला जल्दी से अंदर, वहाँ आई तंगनी का करी, बतिया नहीं ना कि चली घरे में अंदर चली। ए, चला हो बड़की जीजी, देखा तो तार चुलबुल उबिया आई गन, चला जल्दी, कहतन जल्दी चला अंदर। हाँ, तब का, 1 घंटा ही हम सब खड़ी हो बतिया थी, चला अंदर वहाँ देखी। जानू ललका दखिनहा, हम पहली बार ऐसन देखे बर्थडे में सजावट, नहीं तो हम बियाहे शादी में यूं से कम सजावट देखत रहे। जीजी, अब बातचीत बंद करा, अब चला घरे में, चला देख जाते हैं अंदर बर्थडे पार्टी, पता चला खत्म हो जाए, हम सभी खड़ी हो बतियाते रह जाबे। जौने काम बिदा आई है, चलत जा पहले ओके हो जाए, चलत जा। अरे ललका, ये तो खाली हमही सब बाही हो, सब कहाँ गए? ये दो चार ठे गदेला देखात हैं और हमही तो आई बाई, और बच्ची की मम्मी बा, बच्ची बा है, और तो केउ देखाते नहीं बा है। अरे दुल्हन, और सब कहाँ हैं हो? केउ देखात नहीं बाटे। अरे सब लोग नाश्ता पानी कर रहे हैं, खाना वाना खा रहे हैं, यहाँ नहीं बुलाई कि ज़्यादा भीड़ हो जाएगा। आप लोग अपने खास लोग हैं, पास पड़ोस के, इसलिए बुला ली कि आप लोग केक काटते समय आ जाइए। ई तो बहुत नगद किहू दुल्हन, जौन हमें सबे का आपन समझू, बहुत बढ़िया किहू। चला ठीक बा, हमें सब बाई कोनो बेजाय नहीं बाई। चला इतना जने बहुत बहन। चलो बेटा केक काटो, चलो। Happy birthday to you, happy birthday to you, dear Pinky. हाथी पो पो पो, हाथी पो पो। अरे बड़की जीजी, हाथी पो पो ना है, हैप्पी बर्थडे तू तू। अरे बड़की जीजी, सही कहते ललका दीदी, हाथी पो पो ना है, हैप्पी बर्थडे तू तू कही जात है। अरे आप लोग क्या बोल रही हैं? हैप्पी बर्थडे टू you बोलना है, हाथी पो पो और हाथी तू तू, ये क्या होता है? Happy birthday to you, dear Pinky. ठीक है आंटी लोग, आप लोग बैठिए, मैं केक अभी कटवा के भिजवाती हूँ। हैप्पी बर्थडे मना लिए हम लोग, आप लोग बैठिए, केक को खाइए, खाना वाना खा के तब जाइएगा। ला बच्ची, गिफ्ट ले ला, हम सब तोहे बिना गिफ्ट ले आई है, बच्चा ले ला। इतना ढेर सारा गिफ्ट आप लोग लाए मेरे लिए, बहुत अच्छा लग रहा है हमको। मम्मी देखो, गिफ्ट लाई आंटी लोग। देखो बड़की जीजी, पैसा देतू तो केउ ना देखा, बिटिया देखा खुश होइए ना गिफ्ट देख के। सही कहो ललका हरी, तू सब हमार दिमाग खोल दू, नहीं तो पता चला पैसा दे दे, केउ जानबो न करते। ए बड़की जीजी, ललका जीजी, चला खाना वाना खा लिया जाए, फिर चला जाए जल्दी, नहीं लेट हो जाए, रात हो जाए एकदम। चला। हाँ हाँ, आप लोग चलिए, खाना वाना खा लीजिए, चलिए चलिए। अरे ललका, खनवा तो बड़ा बढ़िया बा हो, बड़ा टेस्टी बा पनीरवा, ई थोड़ा अरे मोरे माई रे, जना मनवे न भरत है हो। अरे बड़की दीदी, बस करबू? हम सब एक प्लेट खाए उतने से पेट भर गए, और तू तीसरका प्लेट खात हो, तोहार पेटे न भरत है। पेट हो तोहार हौदी हुए हैं? पूरा मेहमान खाए भए ना, घरे वाले रह गए हैं। चला छोड़ा, बस करा। मार प्लेटे प्लेट एकदम लागत है कहिए भुखाई रहो। अरे दखिनहा, खाए दे तू बहिनी, पेटवे भर खावे और का खावे, बतियावत हउ। सवेरे से कुछ खाया नाहीं रहे, हमके चलबे खावे बढ़िया बढ़िया, घरे तो रोज उहे खाई थे। अबहीं जाए के मन तृप्त भा एकदम। बाप रे, ई नाई खवाता है, अब चलती धई देबे, अब चलत जा। बतावा राम के मन जीजी, हम सब खप खप खाए के खड़ी है, थकाई लगत कि जल्दी चली घरे, नींद आवत है और तू मार थरिया थरिया एकदम झोंके हो, पता नहीं तोहार पेट हुए कि नाद हुए। देखा दखिनहा, तू ढेर बोलत हो, नजराव जराव जी ना, हमार पेट धरे लगे तो जाए के पल्ले, समझू कि नहीं? ए जीजी, दखिनहा का कहत हो, हम तो कहत है तो हैं, कब एक मार थरिया थरिया एकदम खात हो, बाद में कहो पेट पिरात है, हम नजर लगा, टोना लगा भाई, वो थरिया थरिया नादे में धरे जात हो, तब नहीं देखत हो। चला मनई नहीं, हमें से थकाई लगवा, एक थरिया खाए में हमें से हालत खराब हो गया, इनके चार थरिया पाँच थरिया चली हैं खाए। चला बस करा, और सब बहन खाई तो वहीं भर खाबू। भाइयों बहनों, अगर मजेदार कॉमेडी इस तरह देखना है तो बनवारी काका टीवी चैनल को सब्सक्राइब करिएगा। भैया लोग, आप लोग देख ले दखिनहा और ललका कितना तेज नजर लगाए रही हैं। अब इंसान पेटे भर न खाए, हमके कहते हैं कि चार थरिया पाँच थरिया खाए हैं। भैया अरे तनी हमारे चैनल के सपोर्ट कर दिया। भैया लोग, लाइक शेयर कमेंट करके जरूर बताइएगा कि कितना थाली खाई हैं। अगर आप लोग को पता हो तो कमेंट करके जरूर बताइएगा।